अबे एका समझाओ बे। हाँ। एका समझाओ, ऊँट ना, भूत, भूत। हाँ। का भूत? भूत? हाँ। हाँ भैया, भूत। कौन है? कौन है बे? कौन है? अरे ऊपर आ, जब देखा ना, का करे? कौन है? कौन है? सुन बे, दुनो मिली सुन, जौन बा। अबे का बताओ, जंगल में भूत रहत, भूत, भूत। कहाँ बा ऊँट? कहाँ भैया, कहाँ? अबे एका समझाओ बे। हाँ। एका समझाओ, ऊँट ना, भूत, भूत। हाँ। का भैया, भूख लाग बा? हमरे भूख थोड़ी लाग बा। का भूत? भूत? हाँ भैया, भूत। अरे भैया, भूत, भैया, भूत, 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 भूत। भूत भैया, भूत, भूत। बचा लो भैया, भूत भैया, भूत, भूत, भूत। क्या भैया, ई पेड़वा में लड़के चिल्लात बा? पेड़ रहा भैया? हाँ। अच्छा, हम सोचे भूत आटे यार। हे भैया, हे, बहुत तेज पियास लाग बा, पानी पियाए देता। का, पानी? पानी? यही रात जलावत है। भैया, कहाँ गा बहिरा पनिया लेके ना आया? बहुत तेज पियास लाग बा। का रे, तन्ने दुनो मिला यहाँ जंगल में का करथे? कौन है बे? कौन है? कौन है बे? कौन है? अरे ऊपर आ, जब देखा ना, का तई करे? कौन है? कौन है? कौन है? कौन है? कौन काम बा? अरे निचवा लग के बतिया, निचवा लखा, निचवा। हाँ, हाँ, का बा? ये जंगलवा में का करथे बे? तैसे कौन मतलब? अरे भैया, ये जंगलवा में घूमत रहा, हम सोचन खजनवा बाटे, खजनवा खोजत होबा, हम कहन लावा रास्ता बता दी, ना जरूरत बा त हम जात हई। अरे, अरे, हे भैया, हे भैया, हे। का भैया? कौन रस्तवा जाए, कौन रस्तवा जाए? वो खजाना के एक ठे शर्त बा भैया। कौन शर्त भैया? वो खजाना के एक ठे लड़की रखावत है, वो लड़की से जे बियाह करे वही का वो खजाना मिले, ना फिर ना मिले। अच्छा भैया, अच्छा। अच्छा, अच्छा भैया, ठीक बा, ठीक बा। कहाँ गए बे? आवे दे बहिरा का, बहिरा के ना बताए ई बात, ठीक बाटे? अपने दुई मिला चला जाए, अपने दुई मिला ले चला जाए खजाना, ठीक बाटे? चल बे, दुइनो मिली चला हेरी जाए, आए? छोड़ बे, ए पे हाथ हटाओ। लागत बा लड़किया का। हे बे, हे गुंगवा, गुंगवा। अरे सारे को का करे भलाई? बियाहवा कैली हमहिन का मिल जाए कुल। ना ओहुक देख परिये। टेक्नोलॉजिया। अब चलत हई। हे, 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 तुहिन खजनवा रखावत हो? लागत बा शर्मात बा का? अच्छा, जौन बाटे, तो हमसे बियाहवा कइला फिर, जौन बा खजनवा आधा आधा रख लिया जाए, ठीक बा? बोलत नाई ना यार, हमें लागत बा शर्मात बा का? जौन बा हमरे सथवा दुइनो आए रहिन, उन्ने के पानी लावे भेज देहन हम। कस बे, ई अंधरा पेड़वा से बतियात बा? कुछ ना भैया, हाल चाल पूछत रहे ऐसे, हाल चाल। अरे भैया, उ पेड़वा से रस्तवा पूछत रहे, खजनवा कहाँ बाटे? चला, चला, अच्छा, चला, चला। हेलो दोस्तों, welcome to my YouTube channel। जैसा कि आप सबको पता है कि आज हम आए हैं शूट करने कॉमेडी, और आप दिखाइए कैमरामैन, एक बार पूरा जंगल दिखा दीजिए, कितना जंगल है। तो यहाँ पर हम लोग कॉमेडी शूट करेंगे और काफ़ी अच्छी कॉमेडी रहेगी। अगर आप सबको अच्छा लगे तो प्लीज़ लाइक करना। अभी कुछ देर हमारा गेटअप है अंधा वाला। एक चश्मा कहाँ गया? ये आप सब देख सकते हैं चश्मा हमारा, इसे हम ऐसे लगाएंगे। आप सब बताइए, अच्छा अगर रियल में अंधे लग रहे हैं तो प्लीज़ कमेंट में ज़रूर बताना। और ये भाई रहेंगे जो गूंग की एक्टिंग करेंगे, और पीछे ये वाले भाई बहरे की एक्टिंग करेंगे, और ये जंगल के वो रहेंगे, वो समझ जाओ, वो जो होते हैं।